ये के भाई? के आई? तोरे भाई करान। हाँ, तो कहाँ गए रहे हैं? देखा। ए, हाँ भाई। ये के आए भौजी? अरे, इनका तू भाई। यस, का हो? सुना? का हो? का तू करत हा? अरे, कहाँ ले डाली, लकड़िया पहुँचा दिया, वही पहुँचा। लकड़िया पहुँचा दिया। घर के बरे टहल का बैंक का, जहाँ छोटके भैया के ले लिया। हाँ? नहीं गवाए। कहा था, बीच में मत बोल जा तू, समझ गए लगे। ए, हमसे बात करो। कहा कि छोटके भैया के ले लिया बैंक जाए का है। अरे तो यार, काम तो और तू टाइम तुमका नहीं रहन, आ ये के ही। का खाई तू उनका यही मिले थे का जब देखा? अरे ए! हम नहीं सुनते तो हम का आई तो हम तो घरा में इनके हम पूछ ले बगैर। ए, सुना, कहाँ लेके गए रही हो तू? अरे लकड़िया के बरे लकड़ी यार। सिलेंडर और लायू, लकड़ियो कटवावा था। हाँ भौजी, अरे हम तो लकड़िया तुहा ले सके ना। छोटके भैया से कह देती हूँ। का? मेरा रोटी खा करे, शर्म ना हो तोके। देख भौजी, देख हमको मार। ए, एमू चलो, चलो घर है। तुम्हार अच्छी तरह से बताई तुमका। हाँ, का बताऊ है ने का करत है, कहीं लकड़ी तो पहुँचावत है। लकड़ी पहुँचावा था। सुन हाँ, पहले, सुन तो बताई। यार घर में आवे ना आज, तो बांध के मारे। इनका, हाँ। इनका जौन गत करब ना, और इनका मिल गई सिलेंडर दिए जल्दी आयु। सुना, घरे आयु, तो तुहका हम जौन तोहार गत करबै ना, छोटकए का, हमरे देवरवा के तुहका ले जाए के रहा ना, का हमरे मनसेधुआ के तुहका मिला है? लकड़ियो तो खाली ले जुआइत है, का, और का करित है? हाँ भौजी, का हम नहीं रहन का खाली लकड़ी ले जाके बताओ दिया हुआ तू, खाली यही रहे हैं का? भौजी। हाँ भैया। चल घरे। चला, चल घरे, चला। चल, चल। चलो घरे तो तुमका बताई, आ तुहू चली आई। सिलेंडर लेके आई, खाली हाथ आई ना, तो ठिकाए ना। चलो, चल। चलो। चल, चल, चल। ये भौजी, आवा, चला। हाँ, हाँ भाई। हाँ, गए यार, वो हेरत है इतनी देर से, पता ही नहीं कहाँ है। कहाँ गए हो? लकड़ी तो लगावे ले गई है। तू का, तब है ने, का बता रहे तू, कहाँ है? का बतावे? तू का बता रहे हम? का बतावे कि हमका बताऊ ना, हमका बताऊ तू, जहाँ जाऊ हमसे बताऊ। तू बुढ़वा के लगी करू, का करे? ए, तू का बताए है ना वो दिन? तू का बताओ, समझावा है ना? अरे यार, दो बार घर पे यही कहानी यार, तू सुनत ना हो, हमार लकड़ी ला जा, तो लकड़ी लेके आवे, गौर वाली। तू का जनात नहीं, हमसे बताओ चाहिए। कह दे कि तू का कहा है कि कब कहू तू, हैं? कब कहू? और तू क्या लेके जाई है? लेके जाबा? हैं? लेके जाबा तू? तू का समझावा है ना कि अब दोबारा ना लेके जाया, तो का करे लेके जात है? का करे लेके जात है? का करे लेके जात? हाँ भैया, हाँ। रुक भैया, रुक। हाँ। का हुआ? अरे यार, हमरे मेहरारू जब देखा जब लेके जात ही यार ये। ये हमरे मेहरारू जब देखा जब लेके जात ही। अबे हमहू देखा है। देखा का? पहले काम करा। हाँ। बांध का बांध, बांध का बांध, बांध का बांध, बांध का बांध। रस्सी लाओ। हाँ, बांधा। ए, दीदी, हाँ, दीदी। का बात बतावा? भैया, मार तो इनका। हाँ। हाँ। हाँ, बताओ, हाँ, बताओ। हमारे जो नैया जो है ना, जहन का हो, तो वही के लेके चले जाते। और यही से जो है हम भैया का लेके गए ना कि जो है, देख के ही जा रहे हैं। तो ई पहले बतावा, हाँ। तू का पहले बतावे के रहन है ना? अरे बताई का जो है तुम मिलबे नहीं भाई। ये खड़ी हो, बताई, खड़ी हो, ये खड़ी हो। ये खड़े हो, ये खड़े हो, ये खड़े हो। हाँ, अब बताओ इनका। हाँ, बना वीडियो, बना। अरे, हे। तो वीडियो बना के सकल भेज देबे हम। कहा नहीं, वीडियो बना के मत भेजिए यार, बेइज्जती हो जाए। नहीं तो भेज देबे। तू यहाँ खड़े हुआ, यहाँ खड़े हुआ। वीडियो मत बना, ये कहा नहीं हम। हाँ, बना, बना, वीडियो बना, वीडियो बना। तू काहे लेके जात हो दूसरी के औरत? अरे, उहे बुला के लेके जात रहा हम यार। तुका बैंक भेजत रही, तब कहे छोटके भैया के ले लिया, हैं? तो तू छोटके यहाँ भी भैया बताई, यहाँ। हाँ, हाँ। हाँ, बताओ, काहे मारते, बताओ। अरे, मारत एके बेर रही इनका हम। ये हमरे मेहरारू जब देखा, चाहे जहाँ देखा, ये कहूँ सिलेंडर लेके जइहें, तो कहूँ चूल्हा लेके जइहें, तो कहूँ लकड़ी कटवावे ले जइहें, हमरे मेहरारू का करे ले जात भाई ये? हम इनसे कहत रही कि देखो, कतौ जाओ ना, हमका कहेन कि छोटके भैया के ले लियो, चले जाओ बैंक, चली जाओ। ये। त बैंक जाए बोले, हमरे मेहरारू तुका मिली, हैं? पहले भौजी पूछ, काहे ले जाती पूछ। का हो? हाँ दीदी। ये पहले बताओ, अपने मनसवा से बताओ। का करे जात हो इनके साथे? हाँ, बताओ। सुनो। हाँ। ये जब दूसरी मेहरारू का ले जात है तो हम भैया का ले जाए ना जाते। हाँ, काहे पर ले जात हो? काहे के ले जात रहे? लकड़ी के बरे, लकड़ी के बरे ले जात रहे। तो लकड़ी कटवावे ले जात रहू कि लकड़ी अरे हम कहत है फालतू वाली बात मत कर यार, बेइज्जती हो जाई गाँव में। तो इनका लकड़ी कटवावे ले जात रहे। हाँ। तो का हमारे अच्छा, अच्छा, हम समझ गए, समझ गए। का बात भैया? भौजी, हाँ। सुनो। रुक जा भौजी, हम बताई दे रहे हैं, रुक जा। हाँ। मेन चीज यह बात क्या है, इनके जौन आदमी यह है, ये दूसरे से बतियात है। यह है झगड़ा। हाँ। तो यही बरे इनका जौन है भैया का ना, ये ले जात रही ही ताकि ये देख देख जरे, तो सही रास्ता पे आ जाइए। नहीं, आप पहले बताओ। हाँ। तुमका बतावे के रहन है ना? अरे दीदी, मिलबे नहीं बे, हम का बताई? तुम हमसे एक फेरा बता देती। ठीक है, भौजी, हम कही था, जौन तो हमार भौजी का ठीक कर मार मार के ना, वैसे एक मार मार ठीक कर दे, एक मार मार, एक मार के, रुक जा। मार। इनका। जैसे करे गलती करिए, हाँ, गलती करिए। हाँ। क्या है? अरे अपना गलती कर बे, माफ कर दिया। अम्मा तो बाबा वो ना करब। हाँ भौजी, यही तरह का मार माफ कर दिया, अपना जाबा हम क्यों लेके? लाग गया, मार दिए तो। अपना ले जाबा, माफ कर नहीं ले जाओ। अपना ले जाबा। आप सही रहिए। हम कहो कि नहीं, हाँ, चलिए। लेकिन एका ना छोड़ियो, एका ना छोड़ियो। कल लेके जा। वाह, देखा, वाह, देखा, वाह। वाह, देखा, वाह। ए, छोड़, छोड़, छोड़। छोड़ जल्दी, जल्दी, छोड़, छोड़, छोड़ जल्दी, जल्दी, छोड़। छोड़ जल्दी, टाइट हो गई रहल यार। ए, छोड़।